के। ये नींबू के खातिर। कस यार साजन। हाँ भैया। कहाँ ई सज धज के मार गठरी उठरी ले जात है? जात ही ससुरारी। ससुरारी जात है का? हाँ। तो ससुरारी जात है यार, तो ससुरारी में सास ससुर मिलिहैं तो का करबे? अरे यार भैया, सास ससुर मिलिहैं तो बैठ जाब खटिया पे जल्दी, खटिया पे जल्दी बैठ जाबे। उनके गोड़े गिरब कि हम उनके गोड़े गिरब कि हमरे यार, इतना बताई द्या भैया, साथी है हमार। का यार, तै ससुरारी जात है, तोका इहे नहीं पता कि तै उनके गोड़े गिरबे कि तै वो तोहरे? हाँ, तै बताई द्या। का करे परत है ससुरारी में पहिले गए पे? ससुरारी जाया, हाँ। तो सास ससुर के बढ़िया उनसे मतलब जयरामी करे। अच्छा। जयरामी करे के बाद फिर, ओकर बाद फिर बैठइहैं खुदे तोहका। हाँ, तो फिर? और ओकरे बाद फिर पानी पत्ता रहिहैं, पीहैं। हाँ। और वो खुदे तोहरे गोड़े गिरिहैं, तू सारे गोड़े जिन गिरे उनके। अच्छा, गोड़े ओड़े मान ल्या, जैसे हम उनके गिर लेबै, तो हमका पानी उनी पिए के देइहैं कुछ? पानी उनी पिए के तो देबे करिहैं तोहका। का देइहैं? अरे, नमकीन बिस्कुट हो गया, मीठा उठा, पहिल पहिल जात हस कि एक आध दाईं और गए रहे? अच्छा, नाही गा तो अबकी पहली बार हम जात ही, पहिल पहिल। तो फिर तोका मीठा उठा बढ़िया छेना उना देइहैं खाए। तो ओका खाब? अरे खाबे न का, ओका बहउब्या? कि लेत आउब घरे? बेइज्जती करउब्या का? हुआँ तो कहे कि अरे यार, ई सजनवा कैसे बाटे, ई तो एकदम उहे है का कि मतलब खुद तो खाता है, घरे खातिर बांध ले गया था। हुआँ तनके खाए, का खाए कि जना कि खूब बड़े घर का खाए कि एकदम वहाँ। तो ना खाब फिर ना? तनी से खाया। एक चूर खाब ना? एक चूर, हाँ, तनी। इतना ना? हाँ। हाँ, चला। और छोड़ दे, जब कहिहैं तोहार सास तो कह दे, "अम्मा पेट भरा बाटे।" अच्छा। भूख नहीं न, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है, ना खाब, ठीक। हाँ, और देखा ला।